ललका, तनी जल्दी जल्दी लोवा बनाओ, हम जल्दी जल्दी थाप देइत है। अरे जिज्जी, हाँ देखा तनी घरे में तना लोवा बनाई दिहन, अब तू खाली थापो बस जल्दी जल्दी। भतार काटो बिटिया, कहे के नाई चाही, कहेन जाओ चार दिन का गोबर है पाथ दियो, पाथ दियो, वही पछाड़ी गन्हात है, इनके घिना लागत है। बताओ ले हाल। अरे जिज्जी, चार जनी के बटोरि के चकल्लस करत ही, लाही पीटत ही वहीं। जाने वो ढंग से नाई पीटत ही, दिन भरे में बहुत पीटी हुई है, दुई बोझ पीटी है खाली। जल्दी करो ललका, जल्दी करो, जल्दी करो, पूरा छाता भरे पाथी दिया जाई और फट से ती झुरायु जाई, बहुत दिन लगबो नाई करी। अरे जिज्जी, कुछ दिन पहले जब आई है दखिनहा तो बहुत काम काजी पतोहिया भई रही, बहुत काम काजी भई रही। अब छीछा लेदर होई गई जिज्जी हो। कहे के नाई चाही, नई नई जब आई है, डोला से उतरी है तो देखावत रही कि देखो हम कितना काम काजी है, कितना लायकदारी है, सुतारी है। अरे जिज्जी, तो पहले पहले आए रही तब देखावत रही। अब एक दिना बूढ़ा के साया छाटी और साड़ी छाटी, तवन मोड़हरिया में का राम दे तेलवई नाई छूट, बूढ़ा ही करती गरियावे लागी। अरे ललका, कहे के नाई चाही ना, बूढ़ा के आदतियो है खराब कुछ। चन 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 बिना मतलब के किहे रहत ही, जेकरे पीछे पड़ जात ही ना, सीधा भूखा लइके पड़ जात ही। बड़ाई करेला हो बहुत बड़ाई करेला, बड़ाई करेला हो बहुत बड़ाई करेला, छछुनरौ सौ सौ चूहा खाई बहुत बड़ाई करेला। यह देखो जिज्जी, आवत है एक जने गायक। अरे ललका, चला उ छोट है, कम से कम गावा तो करत है। यहाँ बड़वार लोग तो हरदम रोवा ही करत है। अरे वाह भाई वाह, बहुत गोल गोल बनावत हू बड़की अम्मा, पिछले जन्म में गोबरौला रहू का? अरे बड़की जिज्जी, देखत हऊ, यहू मेर भला केहू तारीफ करत है? ई कलुआ तारीफ करत है कि तहार बेइज्जती करत है? का रे कलुआ, हमार बड़ाई करत है कि हमार बुराई करत है? मने हम पिछले जन्म में गोबरौला रहे हैं? चलो, ओका कैंसिल, अब दूसर तारीफ सुनो। इतना गोल गोल, इतना सुन्नर सुन्नर बनावत हू ना कि जैसे चकवा पर से गोल गोल सब भेलिया बनाए बनाए उतारत हो, वैसा है। बड़की जिज्जी, कल्लू और तारीफ करें, मैच नहीं करती, का बात है रे कलुआ? अरे ललका काकी, अब जनते हयू, आजकल नवरातन चलत है, तो फरहर वरहर बड़की अम्मा छौंका करें तो हमहू बुला लीन करें। काहे रे कलुआ, तो कहे नहीं छौंक जात फरहर वरहर का? अरे ललका काकी, छौंक तो जात है, लेकिन घरा के उतना नीक नहीं लागत जितना दूसरे हियाँ के नीक लागत है। ई पूरा अपने बड़के बप्पा गा है। ऐसे वनहू बहिरे पावा करे तो खान कीन करिहैं, घरे जो खइहैं तो झगड़ा करिहैं, बहिरे बहुत तारीफ करिहैं। अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी, का करत हियो? एक बात बताई दी दखिनहा, पता नहीं कानी काहे केहू जो सामने करत देखत हो, फिर भी पूछत हो तो बड़ी न पितकुआ लागत है हमरे। अरे दखिनहा, आई गई, आई गई, आओ चार लोवा पाथो। हे जिज्जी, अब तुमसे झूठ काव हम बोली, पता नहीं कानी काहे जिज्जी, जब हम गोबरा ओबरा के लगा बैठ जाई थे ना, तो हमें बहुत गन्हात है। अरे बाप रे, रे दादा रे, ना कई बात कही सुनो। तो एक काम करो ना, भैंस भैंस खोल खदिया दियो, का करे चार ठो भैंस वैंस बांधे हो, दू ठो लेरुओ बांधे हो। अरे जिज्जी, बुढ़ऊ कहा थे दुआरवा सून होई जाई, दुआरवा सून होई जाई। जानी नहीं तबले हम कहिया ना बेच माच के खत्म के होई, तो अपने जीव कहिया मढ़िया के। अब गोबर पानी रहत है तो बूढ़ा जाए पाथ दिन करत है, चिपरी परी छोड़ा के लाइक दई दिहा तब लगे जलाई थे। अब नहीं तो हम जलाई के बनाई थे तो हमें गन्हात है, हतवा हतवा सब दलिया उलिया धुइठाइन धुइठाइन। अच्छा हे दखिनहा हे, आओ थोरे पथाओ, बहुत नौटंकी ना करी जानी कि नहीं। अरे हमार जिज्जी का करी, हम बिल्कुल पथाई लियाई। तहार बतिया काटी तो ना हमार जिज्जी, लेकिन का करी दैवा, भगवान हम्मे डॉक्टर साहब मना किहे है कि तोहरे एलर्जी बाटे तू ना पाथ्यो, नहीं तो हमार जिज्जी 10 मिनट के पथाई नहीं रहा, पाथ पूछ के ओत्ते कह दिए हम। अब जान लियो जिज्जी, 8000 ही और 200 में और हमार जांच भई रहा जिज्जी। और बिल्कुल डॉक्टर मना कई दिन है कि तू जान लियो कि गेहूं धान दाएं जाए या कुछ कई जाए गर्दा गोबर में है तो जाबे न किहो, नहीं तो फिर 8000 और 200 रुपया लागी। ये भतरा काटी, ई तो लागत है गेहूं ना दवाई। सुनो हे बड़की जिज्जी सुनो, ये दखिनहा भतरा काटो बहुत बहाना करत ही, इनके करेजे के पानी ना हिले, जानी बैठ के खावा चाहत ही। आज तो इनसे भतरा काटो से गोबर पथाई छोड़े खाए। बहुत सही कहे रे ललकी। सुनो सुनो हे दखिनहा, तू अंग्रेजी डॉक्टर के देखाई हुआ बो? अरे जिज्जी, वह डॉक्टर हइये है यहाँ, तो केका देखाई? अरे जाओ दखिनहा, इतना अच्छा खासा अपन आयुर्वेदिक दवाई, और वहीं तक तू अंग्रेजी में बाझी है। ओका छोड़ के आयुर्वेदिक दवाई करो, जल्दी ठिकाई जाई, जड़ से ठिकाई जाई। काव करी जिज्जी, बताओ, जवन कहा हमारे जिज्जी, तवन हम कई घड़ी खाली ठिकाई भर जाए हमार। आई जाओ दखिनहा, बाबा रामदेव जी इतना बतावत है कि गौमूत्र यूज करो, गोबर यूज करो, लेकिन जब तू यही से दूर भागत हो, तो तुम्हें काहे न होई? हाँ, अब जिज्जी गेन्हात है, तब का करी? अच्छा, अब देखो दखिनहा, जितना तू प्रकृति से ही दूर रहबो, उतना ही प्रकृति तुमसे नाराज होई कि नहीं होई? अरे यार दखिनहा, अब अपने गउँवा में देखो, दूर जाओ प्यासन मरो, गउँवा में देखो, गउँवा में जवन लड़िका में धूरी माटी में खेला करत है, तवन का को अच्छा नाई हुआ। और जे अपने लड़िका झाड़ पोंछ के हरदम गोदी में लिया रहत है ना, 72 रोग ते कई लड़िकन के पकड़े रहत है। और यतना ही नाई, जब भुइयां उतार दीन धुरिया में, तो वहू से मने एलर्जी होई जाई। अब जिज्जी, इतना जानकारी तो हमें है नहीं। सुनो, सुनो, एक काम करो, तू आजै आओ, बैठो, गोबर पाथे शुरू कर दियो। और यतना नाई दखिनहा, 10 दिन तू लगातार गोबर पाथ दियो ना, हमरहू सबका हिस्सा पाथ दियो ना। तू 11वें दिन से टन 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 दौड़त तू कहो। अरे भैया, बहिनी, बाबू लोग, लागत है गोबरा पथाई छोड़िया आज। सुनो दखिनहा सुगनो, अगर तोहरे एलर्जी हुए और हुए कौनो रोग तो आओ यही लागे गोबर पाथो, और नहीं भाई बहाना करत हो तो कौनो बात ही नहीं है। अई आग लागे जाए मोरी मैया, अगर जो हम ना पाथी तो बड़की दीदी है कहिया बहाना करत है, और पाथी तो वो हमरे घिना लागत है। बहुत गजपते फंसाई हम्मै बड़की जीजी रे दादा, लागत है आज पथई परी। नाई, नाई जीजी, हम्मै बीमरिया तो है, लाओ पाथी जीजी। देखा तो भैया लोग, हमसे चली रहा बहाना करइए।